हो दखिनहा, कहूँ जाती अहा? निकरि परिउ अकेले? नाही काकी, जात ना अही, लौटी अही। परउ अम्मा के फोन आए रहा, उनके तबीयत खराब रही, तो परवै बोलाए रही, परउ ना जाए पाएन, तब कालि गएन। अब जानती है घर नाय बहुत खाना है, निकरत निकरत बवाल होइ जात है। एतना काम है, जब कभो निपटाए पावा तब जा, बहुत दिमाग खराब होत है। वहूँ से आवे नाय देत रही, कौनो बस नाय मिली, यह लास्ट बस मिली। अब घाम होइ गा एतना, दुइये बसा चलत ही, एक सबेरे 7 बजे, एक 10 बजे। अब यह 10 बजे वाली मिली, तब लाइ के 11 बजे उतारिस। अब घामे में हिम्मत नाय कहत ही। फोन उनका एक जन का तीन दाँव मिलान, एक्कौ चक्कर नाय कि चले आवे, चले आवे, ना। कहत हैं घाम लागे। बहुत दिमाग खराब होत है, पर ना पैदल चल जात है, ना कौनो ई रिक्शा वाले आवत हैं कि वही बैठ ले, 10 रुपया दइ दी, समझ में ना आवत है। हाँ अम्मा, ई लिखता कैले, ऐसे पैदल ना चल पउबे, हमहू थाकी जाई ही। हाँ, तहार बाप बहुत नटवा देहे रहे ना, ई लिखता कैले। चल ना चुपचाप ना, मार एक झापड़ तइयो जाबू। बात तो बिल्कुल सही कहत अहा तू, केहू अनाते नाय। अब एक बात बताई, तोहरे घर मा तू न करा तो तोहार घर न चले। और दूसर बात ई है दखिनहा कि तोहरे घर मा जतनी गति तोहार ही ना, हमें ना जराते केतनी केहू के होए। बड़का अहा, वह बड़ी होए के नाते मजा लेती हैं। ललका अहा, वह नई नवेली होए के मारे अबही मजा लेत ही, वह छोट अहा, वह अतरा ना जान पाई। पिसा थू तू, जवन कहा जात है ना कि बड़े का बाप, छोटे का महतारी और बीच वाले का केहू ना, तो तोहार वह हाल है कि तोहार केहू ना है। और रही बात तोहरे बूढ़ा का, तोहार बूढ़ा बड़ी अन्यायी अहा। हमरे तो समझ में ना आवत कि तीन पतोह हैं तो तीन में तू एक का काहे मारे भूजे डारत जा, और सबका काहे ना लगउतू कामे में? अकेल तोहार केतना जीव थकई देत ही तोहार बूढ़ा। हाँ काकी, कुछ ऐसे ना है मामला, लेकिन ई है कि बूढ़ा हमार हमरे ओरी बोलत ही, रिसाए तो बेशक गो हमें कुछ कहि दे ना, बूढ़ा हमें चाहू रखत ही। अब जब दुनिया में ई है कि बीचे मझिले का केहू नाई होत, तो वह वहू करत यहाँ। अब का कहबू? अब सब चाहे जेहन के घरे देख ला, सबके घरे यह हाल है। एक के ऊपर ज्यादा बोझ है, एक के ऊपर ना है। अरे बोले से का होत है, जानत ही ना कि अगर ई ना करे तो घर क टहलिया के करे? यही तोहका खुश करे के मारा। गाँव देश में देख ला, कभो ललका के बखान करिहे, कभो बड़का के बखान करिहे। तोहार नाव तिनाई नाई लेती, काहे झूठ बोली? हमरे सबके लगे बैठा थी। हमार तो बहुत दिमाग खराब होत है, आ तोहरे ऊपर दया लागत है। एक ठी मर्द है ना तोहार, बहुत जौन है तोहरे ओरी होई के ना रहत है। अब देख ला, तू ही एतने देख ला, का घर में अंडा दियत है? अउते मेहरारू अतनी दूर से आवत रही, बैठा ले जाते हैं मोटरसाइकिल पर, ना मोटरसाइकिल होत है तो साइकिलिया बैठा ले जाते हैं। और तो और केहू मोटरसाइकिल से घूमत ही, केहू चार चक्का से, और तुमका देखे ला कि एक ठी टुटही साइकिल नाय पठाई कि आए बाटी जा ले आवा, तो तोहरे परिवार के साथे भेदभाव होत। वहीं देखा झिनकुआ का नीक नीक पढ़ाई दिहे, अच्छी नौकरी करे लाग। ललका अपने लड़कन का इंग्लिश मीडियम में पढ़ावत ही, आ तोहरे कल्लुआ देख ला, अब्बे तो पर सरकारी में नाम ना लिखाए होतू, कहूँ प्राइवेट में लिखाए होतू, तो देखतू तोहरे कल्लू का बढ़िया सीधी रास्ता पकड़े होते। अरे शुरुए सरकारी में लिखाए दे, तो हमें तो तोहरे परिवार पर बहुत दया आवत है, तोहरे बिटिया बेटवा तोहरे ऊपर, एक तोहरे मर्दे पे ना आवत, काहे सो कहीं आँख ही नाय खुलत ही, फूट गए है। बतिया तो ये सही कहत हैं, और इतनी जानकारी इनका कैसे है? अब तू ई सोचती होबू कि काकी ऐसे कैसे कहि देथिया और काकी का कैसे पता? अरे काकी के अँखिया नाई फूटी, ई बरवा घामे में नाई सफेद भए मोर बच्चा, ई बहुत अनुभव के बाद भा है। ऐसन हमरो दिन रहा है तीन देवरान जेठानी में, लेकिन हमहू तोहरी तरह 15 साल तक सहन, बस खड़ी होइ गए अड़ियाई के कि हमहू अब ऐस ना करब। हमरो बूढ़ा बुढ़ऊ सही होइ गए, रहता पाई गए, एका जानियो कि ना। और जब तक तुहू ना खड़ी हो, होबू। तब तक तू ऐसे चूल्हा फुकबू, लड़के तोहार आवारा होइहैं, ऐसे तोहार केउ ना सुने। हाँ काकी, ऐसन जनात है कुछ। अब बोले क हमहू क परे। बताओ, जब घर मा चार चक्का है, दुई चक्का है, साइकिल है, और वह दुई जनी बिना चार चक्का कदम नाहीं रखती, तो का हमरी ता मोटरसाइकिलियो ना है? बतिया तोहार सही नहीं है। चलत ही काकी, आए ना, घाम बहुत हो जाए। अब देखियो, जल्दी से जल्दी हमरे घर मा परिवर्तन होए वाला है। वैसे काकी, तू हियाँ का करत रहू? ऐ हमार छोटकी पतोहिया गए है, ओका पहुँचावे आए रहन। अब जात यही घर का। ऐ तो हमरे सबके सथवे चला ना काकी। नाही, हमरे मझिला दूध मंगाए हैं डेयरी पर से, 1 किलो दूध लइके जाबे देबे। देखा, हम तोहरे बूढ़ा कैसी ना आए ही, एक पतोह गए, ओका आयन पहुँचायन, उनका सब तैयारी बनायन। एक जनी दूध मंगाए हैं, एक जनी दही लइके जाबे देबे। हमारी आदत ना, जे जौन कहत है वो उनका दिए थी। अरे ठीक है काकी, जा फिर, हमहू बसंतिया जाई थी। अब बिना बोले काकी हमरे ना रहा जाता है। हमहू अब घर मा बहुत सहि लेहेन, अब जरूर बोलब, चाहे घरे वालन से हमार झगड़ा काहे ना हो जाए। चला भैया, अब दखिनहा के दिमाग पर चढ़ा कुछ। अब बाजे पड़ोस मा कुछ, तब सुने का मिले मजीरा के धुनी। अम्मा ले, बप्पा का फोन दइ दे, वही तलावे ना लिखता कलतिया है। हमार जीव न जरायो, समझियो कि ना? चुप्पे चल ला। तोहार बप्पा आज काबिल होते, तो यस ये न बोलती, गाँव के होए के। हैं? नहीं जाती हमरे घर मा हमार कदर नाई ना। आजे हम कई देब सब फैसला। अम्मा, बहुत घाम लागत है, हमार गोलवा दलत है। चप्पले पहिलाए बा, तू कहे जूता पर तंदिल पहिलाए दा, तो तंदिलो जूता नाय पहिलाऊ। आ चप्पल घामे में लागत है, घाम गोले मा, और दलत है बहुत। जरा चाहे बर जाए, अपने बाप से ना कहा जाता, हमरे खून पियत है, ओका निमहुर काटे के हम फुटही आँखें ना देखा चाहित। तला फिर अम्मा, दल्दी दल्दी तला, हमें अब ना लहा जात है। तू दौड़ी ला, हम ना दौड़ सकित ना, तू दौड़ा। एक बात बता दखिनहा जिज्जी, जब से तू आए बाटू काल से, काहे तोहार इतना दिमागवा खराब बा? वॉशिंग मशीनिया में कपड़वा डारे रहन तो कुल कपड़वा काहे निकाल के बहाए दिहू? आपन चलत है, हमार सबके बिन बिन के बहाए दिहू बहरे, एक काहे करती है? बहाए देन, बहाए देन, हमार वॉशिंग मशीन है हमरे नैहरे के, बहाए देन। दखिनहा जिज्जी का कुछ देत जात हो कि दखिनहा जिज्जी का यूजे करे जानत हो हर चीजिया? कौनो बाती तो होए के चाही। तू हमरे सबका सामान ना यूज करतू। अब घरा में आए बाटे, आज तारीख तक धो जात रहा, आज तारीख का ई का बाटे? के तोहर कान भर दिहिस एतना? का रे दखिनाही, तै का का भाव आवत? केस फूली हा कि नैहरे से सीख पढ़ के आए हा? हमरे नैहरे वाले इतने काबिल नाइन तोहरे सबके नैहरे के कि हमका सिखावे पढ़ावे, उनके इतना टाइम नाइन, समझू कि ना? हम केहू सीख पढ़ के ना आए था, हमरो अँखिया खुल गया है, देखत ही अपना दूनो जनी चार चक्का, दुई चक्का से टहरी है। हम आवत ही बस स्टॉप से पैदल आवत ही, हमार बिटिया घाम में भूज उठी, हम जैसे घर के कुछ होबे ना करी। ये सब जवन चीज खरीदी है इनका है, और जवन हम खरीदब हमार ना है। अच्छी मर्द निमहौर काटा भा, जौन आउ छिंद होत है भगवती गाड़ा, वह ना वनान। तक्का दाएं ना कहत गई कि जा ले आवा, तू गड़िया खड़ी बाटे, जा ले आवा, जा ले आवा। ए, चार बार भाई साहब से कहेन है जाए जाए कि गाड़ी चाबी ले ला, जा ले आवा, जा बात कैला जिज्जी से, आवत ही होइहैं। अया, तू एको दाएं पूछियो? दिमाग खराब के हैं यहाँ जब से आए हैं। अरे, एक वॉशिंग मशीन का कुछ ना है, हाथे के मई लिया रुपया, यही गर्मी में आए वॉशिंग मशीन। ए बहिनी, हम खुदे कह कह के हार गएन, तोहार मर्द कहे चली आई हैं, कौनो महारानी विक्टोरिया नाई भय यहाँ कि आई हैं तो घोड़ा चढ़ी आई हैं, जैसे गई हैं वैसे चली आई हैं। का बहिनी, अब तू सब केस आसमान सिर पा उठाए हा? का मामला है, केस भीड़ी यहाँ देवरान जेठानी सब जनी? देखा अम्मा, वॉशिंग मशीन में सबके कपड़ा डार के आयन, गई सब निकारी निकारी बहाई दी, केवल अपने बिटिया बेटवा के, अपने मर्दे के आपन कपड़ा चाहे धोवत ही। कहा थी कि हमरे वॉशिंग मशीन में केहू कपड़ा ना धोआ जाए, काहे से काल ये पैदल आए, केहू आपन गाड़ी ना पठाई इनका लावे का। यही ताए झगड़ा ने उधे हैं। करे देखी नाई, ई का लगाए है तै, हैं? अब तोरे साथे कौन अन्याय होइगा? तू तो बोलियो ना बूढ़ा टूढ़ा, तुहिन सबसे ज्यादा भेद भेदभाव करत हो? बड़का का बड़ा बनाए के, छोटका के जौन है, नहीं यही है भाई, वह ना जइहें, ना जइहें। अकेल हमहिन का रगरत हियो। हैं? हम कौनो पैदा हुआ काहे का ही? दुई पतोहिए तोहार पतोह ही, हम दुश्मनिया ही। तहरे साथे हम भेदभाव करी थी रे, दूनों से लड़ती रही थी, एक एक चीज तहके ताय व्यवस्था करत रही थी, तोर आदमी कम ध्यान देत तोर तरफ, तब तय अस कहबी, तहका शरम ना लागत अपने से बड़े पे इल्जाम लगावत की? के तोर कान धरी सी? जल्दी बताओ के धरी सी? ना पे एक झापड़ मारब, मुँह बह माटी खाबू। के हमार कान भरे? कौनो हम दूध पियत बच्ची ना हुई कि हमका कोई सिखाए पढ़ाए के चला जाए। समझू, जौन तू करत हू हमें ना देखात है। जल्दी बता, तैसे कौन बात की से? अतरी बुद्धि तो तहरे ना रही, जतनी उपराजी है। जरूर अम्मा, जरूर, सही कहती है। केहू न केहू एक कान भरे है। ऐसे एक बार और सुकलाइन भरे रही, तब ये अलगाए का चल दे रही। अब कहती है, केहू हमार लीन सामान ना यूज करे, काहे से हमका केहू गाड़ी ना पठाई। तू बतावा अम्मा, सब जने कहे ने, लेकिन भैया गए ना है ना, अब हमें चलावे तो आवत ना ना कि हम चली जावे। अम्मा, काल में बलकई काकी मिली रही, वही आए कहत रही कि तोहार बहुत गत ही दखिना घल मा, वही ई सब बात कही तब्बे अम्मा गुच्छानी। देखा, कहाँ से माया उपजी, तुरंत पता लाग ना। यह बिटिया न हो साथे, तब आज घर उजड़ा रहा। आपन दिमाग ठौरुक कैले, ना एक हाथ लागे, सारी बुद्धि तोहार जो उपजी है ना, खत्म ही हो जाए। तोहरे साथे, तोहरे साथे ना केहू कुछ कहे ना। अब वो नहीं, अपने मर्दे से भिड़ा, हम सब कुछ ना कहे, समझू? घर में लड़ाई झगड़ा करे कौनो जरूरत ही ना है ना। जवन ये बड़की काकी काका बनी है ना, मिल गई ना, तब भद्दरा उतार के धइ देब, जवन हमरे सीधी साधी पतोहू का बरगलाई है। देखा इनकर शरम ना लाग है, ये ना जानी कि ये जाने न पइहे। अरे हम बालू मा से तेल निकाल ले वाली है, हम कैसे पता न लगा ले हमरे घर मा के फोटो बचा मिला तू तोहका बताई हम। देखा था भैया लोग है, कैसे गांव देश वाले पटीदार है, घर मा सुख शांति ना बरब, मजा लिए के मारा इनका चढ़ाई दी कि काल इनके हियाँ डमरू बाजे और ढोल सुनब, तड़तड़ाए के लड़िहें तीनों मिली, झोटा नचौवल करिहें। देख ला पटीदारन के, यह है। ई ना सोचा, एक दो चक्कर लड़ाई लिहू, लड़ाई लिहू, अब मौका ना पाइबू। चला।